अरे ना जनते पछुवहिया, अरे मोटकी का भाई आवत बा, फरा खाए अम्मा। ए अम्मा, अरे ऊ खीरियो बनाई दी। कौआ नाई बोले रहा ओसे पहिले। अरे कहो, कहो, काहे चुप होई गयो? ए भैया, फरवा खाए के बाद अम्मा, अरे ना जनते पछुवहिया, अरे मोटकी का भाई आवत बा, फरा खाए अम्मा फरा। अरे 4 बजे पछिलहरवा से कौआ नाई बोला तब्बे उठिस हा। अरे माजत ही, सैतत ही, हाली हाली, हाली हाली, हाली हाली। अरे ललकी देखनहिया कोलिन का फोन कइके बोला ही, बनावती बा। अरे चुप रहो, चुप रहो काकी, वह आवत ही। ए अम्मा, अरे ऊ खीरियो बनाई दी। अब पूछत ही, कुछ पूछ के करू है, जौन आज पूछे चली आयु। अपने मन से तो कुल सचारा बनावे बहुते आवत बा, जतु नहीं बनाओ। ये कही थे खीरिया तुहें बड़ा पसंद परत है तो खीरियो बनाए डारी, पूछा रहन और का, नहीं तो फरवे सोचे रहन तरकारी खाली बनाए डारी। देखे पछुवहिया, खाली अपने भाई चक्कर में खीर बनावत ही, एकरे भाई के नीक लागला खीर। ये बात कुछ ऐसा है। ये अम्मा सत्यारा नाई है बनाई थे, बैठ के वहां से कुल काम छोड़ के दौड़ के हाली से आना पूछे कि मने खीरियो डार दी। चार पांच आइटम बनावत हूँ पछिलहरवे से उठ के तीनों जनी, और तौने पर हमसे कहत बाटी कि खाली फरा और तरकारी बनइबे रहन। अरे तो का भा बूढ़ा दाई, कहूँ तुहे बनावक बा, बनावक बा हम्मे, हम थकब कि तू? खाली तू झट से ती हम्मे बताओ, खीरियो बने थे कि नाई? भाई हमार आवत बाटा, आधे राही पहुँच गया, कहत रहे दीदी हो, बस पहुँचे वाला बाटी 10-15 मिनट में। जा दादा, बनौती नहीं खीर, के रोकत है, जाओ बनाओ, बनाई देबू तो दुई कौर हमहू खाई लेब। देखा तो भैया लोग कैसे बताए होती। ठीक है तो हम जात हई, धरी थे खीरिया झट से ती, और हे अम्मा तुहू बाऊ नहा वहा लो जल्दी के जौने झट से भोग लगाई दियो। अभी हम थरिया में एक्को पूजा पाठ का सामान नाई धरे बाटी, ओहू का इंतजाम करे का चाहिए, अपने भाई का पूजा नहीं करब पहिले? जा दादा, के रोके है, जातू नहीं करो। जाब ना तब का तुहे ताकब। देखे पछुवहिया, आए रही खाली कोटा पूरा करे। हमहू का उहे लागत है काकी, आए रही फार्मेलिटी अदा करे। हाँ, अरे ई फार्मेलिटी बहुत अदा करेली, हम जानी थे, एकर पुराना आदत है। जब आज तक कुल नाई कुछ पूछ पूछ करे, अपने मन से रोटी, दाल, भात, तरकारी कुल बना के धई देली, कब्बो नाई पूछत अम्मा काव बनी काव नाई, तो का करे आज पूछे आहू करे पछुवहिया? हाँ काकी, सही बात है, पूछो तो रोज पूछो ना, एक दिन का करे पूछत हो। पछुवहिया जाई झट से नहाई ली ना, जोहली भोग नाई लगाई तोहली कोनो खइहे नाई, और एकरे भावा का अगर देर हो जाई तो रात रुके लागी। हम तो सोची बाटी हाली से फरवा अरवा खाई के भाग ले, रात उतना रुके। या काकी तब जाओ, नहीं तहार सोचा नाई होई। वह तो। ओहो भौजी, मने यतना फूलत है तहार दल भरिया क पुड़िया, हमरे तो एक जनी बनावेली मन से फुलबे नहीं करत। अरे तो भैया गुण ढंग चाही, बतिया में तेज ही तहार मेहरारू खाली। मने दादा दल भरी क पूड़ी हम्मा वाला नाड़ी मनई बनाए लई जात हो, तहार मेहरारू पढ़ी लिखी ही दादा नाई बना पौती। का हो दखिनहा भौजी, तू भुखाई गए रहे हो का? एक ठू पूड़ी तनिक भर सब्जी तोहरे आगे पहिले धई उठा। भैया का करी, यह जिज्जी कहीं चीख ले रे दखिनहिया तो चीखे लागेन। सुनी था आज के दिने पहिले भाई का खाए के चाही। भागा भैया, कहाँ तू सुन लिहा फरा खाए के चाही भाई का पहिले? दल भरी पूड़ी खान का हो, चाहे जे खाओ तुहू खा सकत हो, फरवा खाए के चाही पहिले भाई का तब सब खाए। आज अम्मर फरा के दिन नाई होए। जानत ह भैया, पछिलहरा में उठ के अम्मर फरा बनाए है, कौआ नाई बोले रहा ओसे पहिले। अरे कहो, कहो, काहे चुप होई गयो? पछिलहरा में उठ के अम्मर फरा बनाए हो, कौआ नाई बोले रहा ओसे पहिले। अरे अपने भाई करती तो उठबे करबू, हमहू करती कहियो उठ के देखाओ। ए, यह देखो, आई गए ये। पहुँचे तक कुफरवे बोलत आवल कोनो जरूरी है? अरे, कबो नीको बोल दिया करो। अब ई का हो, दल भरी पूड़ी काहे बनावे लागी? तू तो कहत रहो खाली फरा और तरकारी बनइबे बस। मने सही तो यह कुल ताड़े करती आहो खाली। भौजी और भैया का झगड़ा देख के आनंद आ जात है। आने का झगड़ा देख के बड़ा आनंद आवत है। तोहरे दुइ परानी लड़त होबो तब, ते तो नाई जात कुछ देखी का आनंद लिया है। मजाक किहन है सुखे भैया, नहीं तो दादा रिसिया उसिया जाओ। अरे ललका भौजी बताओ, कबो मने तोहरे लोग मजाक किहे हो, रिसियान है का जौन आज रिसिया? हाँ सरऊ, मेहरा मनई हो, भौजाई लगे हरदम चबदा रहा लो, का रिसियाबो? ना हो निरहू भैया, ई कुल कहो। चला जाई का हो तीनों भौजी लोग? हम तो लागत है निरहू भैया चाहत है कि डोली जनाई तो के जनाई हो खाए कहने के जनी। ए तो सारे, खाए का मन है तो बात बनावत है। ये तो का भा दुइ पूड़ी तुहू खा लेबो भैया। प्लान तो यह बनाए रहन भैया ना कि खाली फरा बना डारी और तरकारी। बकिर तो का करी, बूढ़ा का खीर पसंद है, हम कहन दादा बना दी उनका संतिया खीरिया, नहीं तो वह जहर कह डरी है कि अपने भाई करती फरा बनाई, हम करती खीर नहीं बनाई। दल भरिया क पुड़िया केकरे डिमांड मा बना है? ये हमरे, हमरे। अरे का करी, अरे बम्बई से तने दिन पर आहो भला भा तो कहा गे कि चल रे तीनों मिली लपटिया के नीक नियर बनाई लिया जाए। जब से आहो भला भा तब से कुछ ना कुछ तीनों मिली मिलकर बनौता खवावत तो है तुहा। बड़ा काम है तहार भाई चला आवत है, नाहीं तो हम्मे लइके जाए के परत तुहे नैहरे। सरा सरा खवावे करती। जेतना दुनिया के ढोंग है, कुल हमरे ही लोग के त्योहार में है। अरे बाप, ना कहो भला भा फरा वरा भाई खा ना खवाए जात है। हम मर्द नाहीं खाते का? खाई लियो तू निरहू भैया। खाते काहे नहीं हो? हम कही तो नहीं खाते। पहले हमार भाई खा ली तब खायो। ए दखिनहा, उठ के जाओ, हाथ धोइ लो, नाहीं कहूँ हमरे अम्मा देख लिहैं ना तो एक कौर नाहीं खइहैं, भीतरे तुहे बैठाई दिए ही चीखे का। हाँ, अब ई ढोंग नाहीं हो का कि भीतरा दखिनहा बैठ के खात है तोहार अम्मा नाहीं खइहैं? इहो तो ढोंग भाई, हम्मे तो कहते ढोंग करत ही। हाँ तो मोटकी कहूँ झूठ कही था, ढोंग ही तो हइये है। कहूँ ढोंगवा सीखी के पेटे में से नाहीं पैदा भय रहन, समाज में सुनी के देखी के जानी के जाने ना है। अच्छा है दुई अक्षर पढ़े नाहीं रहे, नाहीं तो किताबी ज्ञान बटतू। तो बड़े जने दादा, हमरे नाते तोहरे दोनों जने बाता काही ना करो, अब भाग जा बोहर दादा, कह कबरवा नाहीं अबहीं खाए बाटी। ये तो ठीक है, बैठी रहो, के तुहे बैलावत है। बाकिर तो जो तो अचक्के में अम्मा हमरे आए परिहैं, तो ये कह दियो अगवा खाली धरा है, खाए नाहीं है, नाहीं तो बड़ी सकही ही माई हमार। दादा, सक कही कहत हो कि पतोहे का बुराई कह दे तो टोला मोहल्ला के घरे जाए जाए बतुआ ली बड़की जीजी का बुराई। अरे तो बुरैया होई तब तो जाके बतुआती होई, जब बुराई रहबे नहीं करी तो बतुआई का? हे, देखे ललकी, अपने महतारी गलती नाहीं देता। अरे जने बुरा ना मान्या, रोज देखी था, जैसे बड़की जीजी खाना पानी बनइहैं, खा पी लिहैं, तैसे निकर दिहैं पूरे गाँव मा। और घर घर जाए के पतोहिया यस, पतोहिया वस, दिन भर जीजी का बुराई गाँव भरे के टोला मोहल्ला मा बांटा करत ही। अपने आँखी देखी था, कान्या सुनी था। भौजी लोग, तोहरे लोग का बतिया बड़ा अच्छा लागत है। भौजी लोग जब हमरे बोले लागेली, अरे तब मन नाई कहत कि यहाँ से उठ के चला जाई कहूँ। का सारे का दे जाई, खाए के मारा लटका है खाली, एकर मेहरारू बनावेली दल भरी पूरी तो फुलबे नाई करत। मर्दे, तू कहाँ दबका रहे हो, पूरी बात सुन लिहे हो। ये सार नए जमाना के पढ़ी लिखी लइया हो, बढ़िया बढ़िया डिश खाओ तू। और दल भरी पूरी और फरा खाए चला आया हो, पुरान चीज। ई कुल कत्ती अब आजकल के लड़के और मर्द तरस जात हैं, मेहरारू बना खबौते नहीं। तू ऐसा पाए हुआ वो तो कहत हो, तहर मेहरारू नहीं बना खवावत हो, हमार देखो ये मोटकी बनावती बा। भौजी जानत हो, एक दिन कहे नरुई पाता तूरी लाई सहिना बनाए डारो। अब जैसे लइकान पाता वाता और सहिना भरी बनाई, लपेटा उपेटा चली काट के, जैसे कराही में डारी तैसे ऊ ही पूरा छुट के खुल गवा वही मा। और तोहरे लोग बनौती ना, ऐसे पीस पीस रहत है और खाओ का तरी देती बढ़िया। और जैसे वो करहिया में डारी तैसे बेसनवा अलगे नाचे लाग करहिया मा, झलरा झलरा देखाए, वही फैल गा कुल। सुखिया भैया बेचारू के सहिनो वहिनो खाए को नाई बदा होत है। ई नौटंकी मारत बा, ई कुल बनावती होइहैं वह, और कुल खात होई सार, तोहरे लोग के हथवा का खावा चाहत है, तोहरे लोग के हाथे का खाई का जवान भइस है। नाही हो निरहू भैया, जौन किरिया कहो तौन किरिया खाई ली। दलभरी के पूरी तो एकदम नाई बना पौती, और सहिना अगर लपेट दे तो वही खुल के फैल जात है करहिए मा। झूठ कही थे? कहो एक दिन तहार न्योता ली दलभरी पूरी के, जैसे दलिया भरे ली तैसे फाट जाला, दलिया अलगे गिरे लागत है, वही चौकवा बेलनवा लेके बेली हैं, और हथवा से दबा के नाई भौजी उजी घत बना पौती। तो अधिको हमें फुटिका दाल निकरे लागत है, जो तो कहूँ छानी, अरे भैया तब तो पूरा तेलवा में नाचे लागत है दलिया निकल के। बड़ा नरक है ये सुखवा, सारे सुंदरता पे आगे रहता। काहे दादा, जे सुन्नर रहत है, तेकर गुण नाई रहत का? ए जीजी, एकर मतलब बात साफ है, हमरे लोग नाई सुन्नर है। तब और का, तब तो हमरे लोग के गुण है, इनके लोग का यह कहा का मतलब है। इनके लोग का नाई है, झिनकुआ के बप्पा का। झिनकुआ के बप्पा का यह कहा का मतलब है कि जे सुन्नर रहत है, तेकरे नाई गुण रहत, और जे नाई सुन्नर रहत, तेकरे गुण रहत है। ए सुखवा, सारे अर्थ का अनर्थ निकाले लियन के तीन जनी बैठ के। तब और का, ये तो आखिर तोहार कहे का मतलब है कि हमरे लोग नाई सुन्नर है तब। ये तब इनके लोग का माई हमरे लोग का हरदम, हमरे बूढ़ा ही दादा हरदम हमें जुल्फैया कहाई नी, कहाई नी गाले कर दुई ठो जुल्फी कटाए जुल्फाहा। ए दादा कहो ना, हमरे जनी बूढ़ा ही कहाई नी हरदम माथे में बेदिया लगा, कान में झुमकी पहने, गटई में हार, मूड़े पर से साड़ी कचरा नाई गिरत। हमें तो इनका माई कम कहाई नी, ये ज्यादा कहा जुड़हिया, जूड़ा बांधे। अरे भौजी लोग बहुत मजेदार हो। तो कौन बेजा कहत ही, जितना कहीं तीनों जनी का बूढ़ा, उतना एकदम सही कहीं। ई का हो? अरे हो देख रे सुखवा, इतना कह दिया कि रिसियाई गई, मुँह बनाई ली, चिंताई गई दोनों जनी। खिनहा भौजी नाई चिंतानी हो। हम कुछ ना चिंताई, ते काने सुनी ला बूढ़ा का बात, ते काने निकारे दिला दादा, दिल पर लिया, अब तो मरी जाबा, हार्ट अटैक हो जाई। Heart attack? ये तहार भाई आवे वाला है ना, उदास हुआ। कान पर था लाठी मार दीस के मुँह बनाए ले यू। तो का करी, ऐसे बतिया करा तो। अरे बड़े जने, हमार कहे का मतलब है दादा, जे नाई सुंदर है तेहू का जिया जो सब है। हाँ, हमरे लोग मानी थे कि नाई इतना पढ़े लिखे आई। आहो निरहू भैया, ना कहो ई कुल भौजी लोग का जाने। देखो निराश होई गई, उदास होई गई, सब है दुखी होई गई। अरे वो अपना हा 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 हंसत हो तब ना, ये आगी में घी छोड़े, झगड़ा लगायो तू। तो फुसलाई लो मर्दवा। ए मोटकी, अरे का उदास भए है? अरे देखी के चार पांच लड़की का रिजेक्ट करे रहन, त तोसे बियाह करे रहन रे, गोल के मुँह रहा, इतनी सुंदर लागत रहे। हाय रे दादा, सही हो। तब और का रे मोटकी, का जानत है मने मुँह बनाई करित? ये ललको भौजी का बड़ाई कह दो भैया। हौ ललकहिया के दुल्हा एक दाई हमसे कहत रहे कि मर्दवा, अरे या किनरवा किनरवा बरवा कटाए रहत ही जुल्फिया, बड़ी सुंदर लागई ने फुलरा लगाए मोड़िया मा। सही बढ़िया जानिए, तुमसे कहत रहे हमरे दुल्हा। अरे दादा, हमहू नीक लागी थे जीजी अपने मरद का। हाँ, तब और का, तहार दुल्हा हमसे कहत रहे कि इतनी सुंदर ही दूबर पातर। देखो हो फिर मोटकी मुँह बनाए लेस। एकर मतलब झिनकुआ के बप्पा तू मन के ऊपर से कह दियो अम्मा कि तू नीक लागत थी, तू मन के ऊपर से कहो है। हमें मन के ऊपर से का कह दियन रे मोटकी, त तो जीव खाई हंस करे है हमार। को सारे तोरे घतम मेहरारू का खोपड़ी में नहीं चढ़ा पाई। देखो इन्हें मोटको का एक दाई फुसलान तो दी फिर रिसियाई गई। ये तो बड़े जने हुआ ही कौनो नुकुस तब तो जीजी रिसियानी। अरे दखिनैया, ये कहा था कि ललका दूबर पातर ही, इनका मरद बड़ा खुश रहा। एकर मतलब हम मोट आई, तो ये हमरे ऊपर ना खुश रहा, तो मन के ऊपर से कह दी ना अम्मा की नीक लागलू। अब तोरे मोटकी का तोका दयू नहीं समझा पाई है कि काहे नहीं समझत बाटे। ललकनी का चाहे जितना खवा खवा कर दुल्हा मर जाई हो, दूबर एक दूबर रही, और हम तोका कुछ नहीं खवा पड़ी तो वैसे नीक लागत है। अरे दादा, सही। अरे सुखवा सारे लीपक पोतक पर जुट्ठो। ओ का करबो और? अब हो ललका भौजी, तू काहे रिसियाई गयू? अरे सुखिया भैया, बड़े जने कहत बाटे कि वो दूबर पातर ही, उनका मरद खवा खवा मर जइहे, नाय मोटइहे, तू हमार मेहरारू मोटे ही, तू नीक लागत ही, जीजी का कहत हाँ। हद है भैया, कौने स्कूल में पढ़े रहू तोहरे लोग दादा, यक्का मेर दिमाग है। सुखवा सारे हम मरी जाब और दुबराई जाबे, इन्हन का समझाओ, समझाओ। एक जनी रिसियात ही तो एक जनी खुश होती, एक जनी खुश होती तो एक जनी रिसियात ही। ए निरहू भैया, इनहू का झूठा झूठ बड़ाई कर दियो। हाँ सारे, एक दाईं और करी थे, ओकरे बाद जो तो कौनो रिसिया नहीं तो उठ के भाग जाबे से। ये ललका, तहार दुल्हा हमसे कहत रहे कि हम दूबर पातर चाहत रहन बाऊ, जैसे हीरोइन वैसे पाए बाटी। तो एक दिन हम उनसे कहन कि बाऊ हमहू मोट चाहत रहन, तो हमरो सपना पूरा होइगा मोटे पान। हाय रे बपई। हे हाँ बड़े जने, अपना मोट चाहत रहा हुआ तो जीजी मोट मिली, और हमरे दुल्हा हमें पातर चाहत रहा हुआ तो हम पातर मिलेन। हे, ये हमा जे जेका जैसन चाहत रहा तैसन ते पाई के, बड़ा भागदार रहे बड़े जने सब जने। हे ललका जीजी, बड़की जीजी, अरे बड़े जने मोट चाहत रहे तो मोट पाए, और ललका जीजी का दुल्हा दूबर पातर चाहत रहे तो वो दूबर पातर पाए। हाय रे दादा, बड़ा सही भागदार रहे सभा। झिनका के बप्पा, अरे हमार भैया फोन करे रहे हो कि हम पहुँचही वाला है 15 मिनट में। देखो कहाँ रह गए, का पता आए तो दोरो खड़ा ना हुआ। हाँ हो, तू बाती बाती में उलझाई हुआ, चली रे सुखो देखा, आई गए इनका भाई कि नहीं। सुखे भैया, दुइ पूड़ी तो खाई लिया तब जायो। ठीक है भौजी, पहले फरवा वरवा अपने भैया खवाए दो तब। चाहत रहे ये सार खाए के मिल जाए। जीजी जाई हम चका माज के पनिया वनिया धई लिए पूजो सामानवा तोहरे। हाँ रे ललकी, जा जल्दी से इंतजाम कर ले। देखी ना तू झट से चीख लियो नून कैसन है कैसन नहीं, चलो। बहुत बढ़िया फरा बनाए है बहिनी, मजा आएगा खाए का। ए भैया, फरवा खाए के बाद मा बहिन का कुछ सबुन दिया के चाही, चाहे 1 रुपया दे दियो। हाँ, तीनों जनी का 1-1 रुपया दे दियो। अरे काहे तीनों जनी का 1-1 रुपया दिया? 1-1 हजार का नोट दिया। अरे भैया, यहाँ नाते कही थे कि क्या जाना ना रहा हुआ मौके से, तो ई ना सोचे अपने मना मा कि अब इन्हन का 1-1 हजार का नोट दिया को पड़ी। जी, अरे ज्यादा सफाई ना दियो, नीक बा जौन मिला था तौन मिल जाए, 1-1 हजार का नोट ज्यादा बोल देबू तब वो 1 रुपया मिली। अरे लाओ भैया, लाओ, 1-1 हजार का नोटिया दे दियो। जीजी, अपने पूरे वीडियो देखा वालन का भाई दूज का बधाई दे दियो। ललका दखिनहा और मोटका जीजी के तरफ से हमरे पूरे वीडियो देखा वालन का भाई दूज का हार्दिक शुभकामनाएं। भैया बहिन प्रेम से रहो। भाई बहिन का पवित्र रिश्ता भैया दूज का हमरे टीम के तरफ से हार्दिक शुभकामनाएं है भैया लोग, बहिनी लोग। हमारे पूरा वीडियो देखा वाले सुखी संपन्न रहे, ओकरे बाद मा हमरे लोग ऊपर वाले सबके भाई का मनोकामना पूरी करें। जे पढ़त लिखत हुआ खूब मेहनत से पसीना गारी गारी पढ़ाई लिखाई नौकरी चाकरी जब हलिक ना पाए जा तो हलिक सांस ना लिया। ये तो अभी अंगड़ाई है, आगे और लड़ाई है, झोंकी का मेहनत करो। हाँ जीजी, इतना मेहनत से सबका भाई लोग नौकरी चाकरी करत होइहैं बाहरे, केउ केउ पढ़त लिखत होइहैं, ऊपर वाले उनहू का सुनो। का बहिनी किस्मत होत हो, कान केतना पढ़ा लिखा बेचारे वैसे बैठ जात है, डिग्री लेके नाई लागा पावत है बहिनी, हमा तो कुल मा बाऊ जान परत है, किस्मतिये रहत है। कोई जीजी का करा जाई, अगर किस्मत मा रही तो भाई लोग नौकरी चाकरी पाइहैं, नाई किस्मत मा रही तो कुछ ना कुछ करबे करिहैं, का करे खाए। हाँ बहिनी, सही बात है, जिए करती कुछ ना कुछ तो करे पर जब धरती मा आदमी जन्म लिया है। अरे भैया, वह कही थी कि बहुत जनी हमरे बहिन लोग हैं जो कमेंट करेली, हमारे भाई पढ़ते हैं, जीजी आशीर्वाद दो नौकरी पाई जाए, तो आशीर्वाद तो दियाबे करीला, नौकरी चाकरी पाई जाए, अपन कर्मवा करत है सब। अब नाई अगर कर्मवा मा रही तो ना कुछ पाइहैं तो कुछ ना कुछ तो करबे करिहैं, का करे खाए। हमारे भैया लोग बहिनी लोग जौन हमार दूसरका चैनलवा हो पर 4 बजे आज वीडियो आई बनी नाई पा है। जानत है वहू वीडियो का तैयारी होत बा, उ 4 बजे परी पाई, आज कुछ काम ज्यादा होई गया रहा। अच्छा तो जौन कुछ भूल चूक होई वीडियो मा क्षमा करा जाए, यो वीडियो जरूर शेयर करा जाए। आप लोग रिश्तेदारी मा वीडियो शेयर कर दिया जाए। इतना मेहनत से स्टोरिया सोच सोच के बनाई जात बा, लाइकिया बहुत कम आवत है, तनी भर लाइक कर दिया करो आप लोग, हमरे लोग का मेहनत देखी का। लाइक के एको पैसा नाई आवत, आज ऐसन कुछ लाइक कर दे, 1000 लाइक I जाए हमार भैया लोग। ठीक है, नाई मन कही तो ना करा जाई लाइक वाइक, ना शेयर करा जाई, बकिर तो आपन आपन प्यार मोहब्बत ऐसे बनाए रखा, फिर मिलब आप लोग से।